बाबा दिहले टिकवा से हो रे हम तेजब, से हो रे हम तेजब, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी। अब रुको, ई गनवा मजा ना आया कुछ, दूसर का गावे दियो। भाग चला भौजाई देवर धक्का मारत है, आहा, भाग चला भौजाई देवर धक्का मारत है, आलू गोभी के तरकारी परवर साग मांगत है, आलू गोभी के तरकारी परवर साग मांगत है। भाग चला भौजाई देवर धक्का मांगत है, भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। हाँ? अरे का रे मोटकी, ई का करत बाटे? दिन भर बैठी खाली खाल गावे गईबू? अरे खेतवा में गन्ना छोल जात बाटे, घरा भर पूरा खेतवे में बाटिन, पनिये दाना लाइके पहुँचा दिए होती। अरे ए अम्मा, काव कही तूसे अब हम, पनिया वनिया लइके अउते रहन, कलुआ के बप्पा के लगा फोन किहन, कहन काव कहत हो, काव लइके चली आई, तो कहन कुछु ना लइके आओ, हम घरे खाना खाए आइत बाटन। अब आइब घरा खनवे खा, पानी दाना कुछ ना लइके आई वायु। अरे वन्ना है जब धरे के वनही खाली खेतवा में अकेले बाटे, और केउ खेतवा में नाई बाटे, वो आए घरा खनवा खाई दी है, तो और का बयार पीहे सब खेतवा में बैठा। अरे तो का भवा अम्मा, वनहू सबसे कह देते हो, आए घरा खनवा खाए जाते, और जूड़ी बाटे घाम वाम तो है नहीं, जाए के फिर छोलती ना अपन दिना भर। अरे हाँ रे मोटकी, सही कहत बाटे, तोरो दिमकवा ना कब्बो कब्बो ई बहुते बढ़िया काम करत है। का बात है, बादाम वादाम तो नाई खाए रहे आज रतिया महिया? कम से कम पनिया खर्चा तो बचाए लिहे, बिस्कुटो खर्चा तो बचाए लिहे। तब मने और का अम्मा, तुहे हम ऐसन वैसन लागित है? हमरे ऊपर पूरे घर जिम्मेदारियाँ छोड़ दियो ना, तो अब्बे देखो, 2 साल में ना स्कॉर्पियो खड़ा करवाए दी घरा अपने ना, तो कहो का वही लागे। लेकिन काव कहे, हमार तो कुछ चलते नाई है, जौन जिद कई के अपने कई लीत है, उहे कई पाइत है। आओ, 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 बैठो अम्मा खटिया पहिया, हम खाना निकाल के लेके आइत बा, खाई लियो तुहू, और जाए खेतवा महिया वन्ने लोग का भेजो जल्दी से नहीं, आओ वनहू खाए वाले सब जने। काव कही भैया बाबू बहिनी, हमार पतोई बड़ी समझदार बाटे, देखत हो कौन दिमाग लगाइस, खेते महिया पानी लेके नाई गए, नाई अब्बे 20-30 रुपए के बिस्कुटवे लाग जाते, और ऊपर से पानी ढोए के लेके जा खेते में ही मोटका कहिया हालत खराब हो जाता है। दिमाग लगाइस, लगाइस अपने मर्दे के लगे फोन, आज खाना खाई जाए। बताओ भैया, कौन मेर दिमाग लगावत है, देखत हो? ऐसे सबके घर के पतोह हो जाए ना, तो चार चांद लाग जाए सबके घर में। सैया मोरे गाड़ी के आई न जनवा, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी के आई न जनवा, हम जोगिनिया बनबै ना। अरे ए मोटिका, तू गनवे गइबू खाली खाल बैठ के का? अरे निकार के लौती खनवा जल्दी, खाई लेई तो ओकरे बाद चलित खेतवा महिया। सब अगोरत होइया, वनहू लोग के भेज दी ताए घरा खनवा खाए जाते। अब हम ही बैठी रहबे हियाँ घरी भर, तो बताओ उनके लोग के भूख प्यास नाई लागी? अब्बे खेतवा में पहुँचब ना, तैसे छनछनाए लगे मारे गुस्सा के सब जने। लाओ, लाओ, जल्दी दियो, खाई लियो, भागी हम खेते कुअर। अरे अम्मा, निकरते ही, निकरते ही, खनवा निकारत बा। खनवा निकारत, निकारत हम कहन थोड़े गुनगुनाई ली। गउँवा में शादी बियाह दुनिया भर के पड़ा बाटे, गाना वाना गवही परी, जनते बाटी, गाना वाना नाई गाइब तो उहे सब कहिए कि हो देखो इनके पतोहिया कुछ गाइन वाइन नाई पावत ही, कुछ एकरे सिखइबे नाई करे हैं नैहरवा वाले। नाई नाई बच्चा, तू गाओ सीखो, जवन जेरा कहे तवन तू करो, लेकिन बस एका जाने रहू, गाँव जवार वाले ई तोहरे अंदर कौनो कमी ना निकार पावे, एका ना कह पावे कि हाँ हमरे पतोहे कहिया कुछ आवत जात नाई बाटे। गाओ तू। लेओ अम्मा, हथवा गोड़वा तो धोए न होबू, लेओ खाओ बैठ कहिया आराम से ना, बहुत बढ़िया खाना बनाए बाटी। हम कहें सब जने खेतवा में परेशान होत बाटे, मेहनत वेहनत कइके आई हैं, नीक नीक खाना खाए के पइहें तो खुश होइ जइहें एकदम से ना। अरे हाँ हाँ मोटका, हम हाथ गोड़ कुल धोए के आए बाटी, बहरवा नलय परसा। मने बताओ ई, कम से कम सबके बारे में सोचत तो बाटे तू कि सब जने खेतवा में परेशान होत होइहें, मेहनत करत होइहें, घरा चला जाई, नीक नीक खाना खाए के पावा जाई, कुल थका दूर होइ जाई। कम से कम इतना तो सोचियो। लाओ, लाओ दियो बच्ची, खाई। का भा अम्मा, अबहीं कलुआ के बप्पा आए नाई, खेतवा में से निकरा रहे कि नाई निकरा रहे जब तू चली है तो? अरे आवत होइहें मोटका, आवत होइहें, काहे परेशान होत बाटी इतना? हम जब चली रहन खेतवा में से तो केहू नाई निकरा उकरा रहे खेतवा में से, का झूठ बोली हम? आवते होइहें, रास्ते में होई आपन केहू मिल गए होइहें गाँव के चार आदमी, बोले बतुआए लाग होई। अरे का हो मोटका, का बनाए बाटिउ? भूख के मारा परान जात बाटे। गन्ना काटत काटत ही करिहाव पेट हमार एक होई के बा एकदम से ना। पेटवा महिया 76 चूहा दौड़त हैं। जल्दी से नी खनवा लइके आओ हो, नाई तो जनतिउ नाई, चुहवा ई काव काव कइ डरिहैं पेटवा हमरे कि कौनो बात नाहीं कह सकित बा तुहसे हम। अरे अम्मा के थरियवा मा तो बरहो बिंजन देखात बाटे, यह मेर के खाना बराती में नाहीं मिली। का हो मोटिका, का बात बाटे आज? कौनो बात बात बा का? कौने खुशी महिया यह मेर के खाना बना बाटे हो? देख के हियाँ मुँह म तो हमरे वैसे लार आई गए। जल्दी निकाल के लाव खनवा भाई, नाहीं तो पता लागी लार चुए लागी हमरे मुँहा से। अरे देखो, देखो कलुआ के बप्पा का बनाए बाटी। हम का सोचेन ना कि खेतवा में सब मेहनतिये करत होबो, गन्ना काटे में कितना मेहनत पड़त है, जनते हो, लादो, बान्हो, टाली पहिया, ढोए कहिया मूड़े पे, हालत खराब हो जात है। तो सोचेन नीक नीक खाना बनाए रही ना, आए कहिया खुश हो जाबो तोहरे सब देख कहिया। हो ले छोटके भैया आए गए बाटे, लाओ एक लागे दुई थरिया में खाना निकाल के लेके आइत बाटे हम। तब तक तोहरे सब अपन हाथ गोड़ मुँह बढ़िया से ना धोए लियो और बैठो खटिया पे। अरे काव कही भाभी, हम आए रहन तबनवा देख के गएन बाटे। अरे दुअरिये सना एकदम गमकत रहा खनवा। देखेन काव काव बनावत हूँ, तुरंते हमरे मुँह में पानी आइ गए। हाली हाल गएन खेते महिया गन्ना के, चार छह गैलर काटेन गन्ना, हम कहेन चली अब खाए आई फटाक से नी, नाहीं अब्बे सराय देई ना तो ठंडिया में खनवा के मजा कुल एकदम से गायब होइ जाई। का रे बनवरिया, ते हमरे मुड़वा का लटका बाटे? अरे खनवा निकाल के लाए के दी, अब्बे खातो नहीं बैठा, हमरे थरियो में का झांकत हो तू? बैठो नहीं खटिया पहिया, जा जाओ, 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 पहले हाथ गोड़ मुँह धोए के आओ। अरे ए अम्मा, हम हाथ गोड़ मुँह ना बहरवे से ना धोए के आइत बाटे, भितरा वैसे नाई हलते जान पाई बाटे, पहले बहरवे धोई लेते ना हाथ गोड़ मुँह, जब खेते मा से आइत है तो। अच्छा हाँ हाँ ठीक बाटे, हाथ गोड़ मुँह धोए बाटे ना, तो बैठो खटिया पहिया, हम खनवा निकाल के लाए के दीत बाटे, बैठो, बैठो खटिया दुई के दोनों जने। अरे ए मोटिका, जल्दी से निकाल के लाए के दियो खनवा, ये लोग खाई लिए और चले खेतवा महिया। अबहीं खेतवा में चार छह आदमी बाटे, आवे उन्हों लोग खाई ले घरा। अरे का अम्मा, तनिक देर आरामो नाई करे देबू? मने बताओ, तबहनवे सना भिड़ा बाटी खेते महिया, बीसन गैलर गन्ना काट दिहे होबे अकेले, और एकदम सना ई हमार करिहैया ई बोल गए बाय, तो थोड़े देर आराम कइ लियो दियो खाए के बदिया, ओकरे बाद खेतवा में तो जाबे करब, कटबे करब अपन। ए हाँ हाँ, बैठो आराम कइ लिहो। के तुहे कहत बाटे कि तुरंते तू खेतवा महिया भाग के जाओ? लेके आइत बा खनवा, खाओ, आराम कइ लियो। वाह, का खाना बनाइस बा मोटकी। आज तो ई मोटकी के तारीफ करे के मांगत बाटे। हम तो सोचत रहनी खाली खाली घरा बैठ के खाए के जानत ही, लेकिन वक्त आवे पे ना एक नंबर का खाना बनावत ही मोटकी। हमार तो विचार कहत है ना अम्मा, कब्बो कब्बो मोटका के कौनो होटल वोटल खोलवाई दी। इतना बढ़िया खाना बनावत बाटी, तो होटल वोटल खोलवाई देब तो बहुत बढ़िया बिजनेस होई अम्मा। चार पैसा आई घरा में और तो कितना ठीक रही। हाँ हाँ, अब इहे रहि गए बाटे कि घर के बाहरे जाके मेहरारू खाना बनाई और दुनिया भर के खवाई सबका। ई हमरे घरे नाहीं होत है, ठीक बाटे? चुप्पे मार खाओ और चलो खेते महिया। हे कलुआ के बप्पा, एका जान लियो, इतना नीक नीक खनवा ना हम तोहरे सबका खाती बनाई थे खाली खाल, अपने घरा वालन खाती बनाई थे खाली खाल, जान पाए बाटे? उ गाँव जवार और दुनिया भर के आदमी के हम ना बनाए खवाए पाइब। ई आदत नाहीं बाटे हमरे अंदर, समझो बाटे? हम सोची थे कि खाए पी के घर परिवार वाले खुश रहिहैं तो ठीक रही, यही के नाते बनाई थे इतना मेहनत कइ कइ के, जान पायो बाटे? अरे हाँ हाँ भाई, ठीक बाटे, खाली खाल मजाक किहन ना, कहाँ हम खोलवावे लेके जाइत बाटे। तो ठीक बाटे, जल्दी जल्दी खाना खाओ और चलो खेते महिया, हमहू चलित बा सथवे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।